निकली गई हो, निमिया पेड़वा भवानी निकली गई हो, निमिया पेड़वा भवानी। पेड़वा भवानी हो, पेड़वा भवानी निकली गई हो, निमिया पेड़वा भवानी निकली गई हो, निमिया पेड़वा भवानी। हेलो दोस्तों, नमस्कार। आप लोग कैसे हैं? मैं तो भैया बिल्कुल ठीक हूँ और आप लोग बताइए, आप लोग कैसे हैं? जैसे भी होंगे, कमेंट में ज़रूर बताना। वैसे नवरात्रि चल रही है तो माता रानी सबका भला करे, कल्याण करे। तो दोस्तों, जैसे आप लोगों को पता है कि अपने जौनपुर में एक छोटा सा गांव है, जिसका नाम है गणेशपुर। तो दोस्तों, वहाँ पे जो है माता रानी साक्षात नीम के पेड़ पे जो है निकल गई हैं। गई नहीं हूँ, लेकिन जो है मोबाइल में, न्यूज़ में बहुत इतना देख रही हूँ कि इस समय वही वीडियो सारा चल रहा है। तो दोस्तों, बहुत ही उम्मीद से, बहुत ही मेहनत के साथ हमने एक छोटा सा सॉन्ग लिखा है उसी पे। वही सॉन्ग हम जो है अपने चैनल पे सुनाते हैं। तो हमारे चैनल का नाम है कंचन प्रिया व्लॉग। तो अभी तक दोस्तों, जो हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, वो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और वीडियो को देखें। अगर अच्छा लगे तो कमेंट करके ज़रूर बताना। अच्छा लगे तो भी बताना, ना अच्छा लगे तो भी बताना, ताकि हम और मेहनत करें और अच्छे से लिखें और अच्छे से गाएं, ठीक है? तो हम सॉन्ग सुनाते हैं। निकली गई हो निमिया पेड़वा भवानी, निकली गई हो निमिया पेड़वा भवानी। पेड़वा भवानी हो, पेड़वा भवानी निकली गई हो, निमिया पेड़वा भवानी निकली गई हो, निमिया पेड़वा भवानी। जौनपुर नगरिया में छोटा सा गौआ, जेकर हवे गणेशपुर नौआ। जौनपुर नगरिया में छोटा सा गौआ, जेकर हवे गणेशपुर नौआ, गणेशपुर नौआ, लोभाई गई हो ओही गौआ भवानी, लोभाई गई हो ओही गौआ भवानी, निकली गई हो निमिया पेड़वा भवानी, निकली गई हो निमिया पेड़वा भवानी। होला बड़ी भीड़ ओही निमिया का पेड़वा, होला बड़ी भीड़ ओही निमिया का पेड़वा। जहिया से माई करा लिहलिन अवतरवा, लिहलिन अवतरवा, देखाई गई हो ओही गौआ भवानी, लोभाई गई हो निमिया पेड़वा भवानी, निकली गई हो निमिया पेड़वा भवानी। पेड़वा भवानी, हाँ पेड़वा भवानी, देखाई गई हो निमिया पेड़वा भवानी, निकली गई हो निमिया पेड़वा भवानी। तो दोस्तों, सॉन्ग हमारा कैसा था? अगर अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट करके ज़रूर बताना। फिर मिलते हैं अगले वीडियो में, जो है गीत के साथ। तब तक के लिए आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट ज़रूर करिए। मिलते हैं फिर, बाय बाय दोस्तों।